का हम बताई, आज 4 दिन से हमका धान लगावत होइ गवा। एक त हमार गोड़ हाथ एतना पिरात बा, गोरू बछरू न कहे खा खियाए दे, उहीं घरे में अपना बैठी रहे, एक टाठी खाए के। ई नाई कहत खा जेठनिया हमार धान लगावत त हम गोरू बछरू त निकार देई, रच्चा ओकरे समझ में आवत नाई। का हम बताई, चोकरवा नाई हम लइके आए। ए दीदी, ला इके चलाई दे, कायदे से मिलाई के बढ़िया से लगाई दो के। हाँ, त कहाँ जात हू? हमार करिहाव बहुत तेज। कौन है रे? तोहरे सर में एक्का कोने बा कि नाई? ई बतावा, हम 4 दिन से धान लगावत ही, धानो लगाई, गोरू गोरुआरी हम करी। अरे बाप रे, इतना तेज करिहाव पिरात बा, चिल्लाए के हमार मुड़वा पिरवावे हऊ का तू? नखड़ंतिन तई त हइये है, तोरे नखड़ा बहुत ही आवत है। एक टाठी उही भीतरे खाई लेबे, पेट सोहरावत परी रहबे, जहिये तोरे त जांगर नाई ने। हाँ देखा, हम इतना काम धंधा अपने घरे दुआरे करे नाई है। जितना यहाँ करे के परे। उतना ही करब। यहाँ करे के परे। वहाँ तोर बाप महतारी राजगद्दी लगा रहन, त यहाँ ना लगाई पउबे, समझे? खेते बारी बा। हम यहू ऐसे नहीं रहब। ढेर के टिबिल टिबिल किहू जिन, समझ गयो? तोहरे के नाई, हमका अपन जवानी बर्बाद नाई करे, एक बार जल्दी ऐसे बुढ़ाई जाई। हाँ, बचाए रहा जवानी। और नहीं तो का? आवत तोहरे भतरा के बताइत है। जाके उ जौन करे खोए कैलू। आवत भतरा के, तब हम तोहका बताऊ। हमके पता बा, हमार भतरा तोहरेन कब्जा में। हाँ, तब का? तो हइये, उछड़बू हइये। हाँ, आवत तोहर अब हम गुलच्चा तोड़वाइत है। कैसे कहत हैं? हम नैहरे के बहुत दुलारी अही, नैहरे के दुलारी हैं ते काम न करे के परे इनका। आई अहिन बहुत। कहाँ गए रे, कौनो देखा। आई गया, कहाँ गए रहा? कहाँ गए रहे हम? आ ई बतावा, हम दिन भर धान लगाई, तोहार मेहरारू हुई बैठ के एक टाठी खाए के पेट सोहरावत है, न गोरू के न गोरुआरी करत बा। नाहीं, उ करत रही ना पूरा घर में खनवा वही बनाए से। अरे, बहुत हुआ खनवा बनाए के उजागर लेही का? नाही, ऐसे बहुत निक बा ओका, तू कहाँ ऐसे कहा रहू? हाँ, उ तोहार मेहर है ना, उ तोहका निक लगबै करे, हम तो भौजाई है, का निक लागब? नाही भौजी, देख तै माई समान त ऐसे ना कब समझा करतै। हाँ, तो ओसी कह देवा करे, गोरू गोरुआरी करे करे, हम ना कह पाउब। उ अपने नैहरे ना के, नैहरे दुलारी अपने है, का करी? हमहू अपने नैहरे के दुलारी रहे, समझा? जौन यहाँ तोहर से खील गोबरी करई। इधर सुना, अब दुनो जने ना पारी लगाई ला, एक दिन तू बनवा, एक दिन ओन बनवाई, समझो? हाँ, हम पारी लगाउब, एक दिन उ जाए धान लगावे, तो एक दिन हम जाब लगावे। चला। तो धान लगावे ना होते भौजी हो। ती हमार न किहा हो, हम खेती करबै और घर करब, समझे? तू घरे करू हो? नहीं। अरे माँ, कहाँ बा? चला बतावा तो। आ हुई घरम बा। आज इनका लठियौबो करब हम। भला बतावा, जेकर तबीयत खराब रहे ओकर काम किहा होए? जब देखा तब चर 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 बर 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 बर। यही हमार सासु हैं, चर चर बर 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 लगी रही हैं। इनके हुक्मे से हम चलब हो, बड़ी आई हैं। देखता कैसे पसरी हैं, कैसे कलकलात ही ने। का हो, तोके लाज शरम नहीं लागत बा? भौजाई करत यहाँ तो यहाँ कौन है रे? कैसे बोलत है ना? भौजिन तो कहीं कि वहाँ पसरी है, वहाँ मऊ कह दिए। अच्छा, ई बताओ, हमार तबीयत नाई नीक बा, त हम ओलरब ना त का करब? का हियाँ चढ़ी आ खटिया, लाज शरम कर, भौजाई है तो देख ले। छोट हो, छोट जैसे रहा ना, का चढ़ी भौजाइन है ना, जेठौत ना है नी हमार। चढ़ के मारबू का हमका दुन्नो जने के तू? जब हमार तबीयत ना नीक बा, हाँ। त हम काम करे ला है? कुछ कह सकत हूँ, ना कह सकत हूँ? कुछ ना कह सकी। हमें यहाँ जेकर अगर मूड़ा पिरात है ना, वो एक दिन रेस्ट करत है। रेस्ट? हाँ। अंग्रेजी ना बोला, हम हियाँ हिंदी में बोलत है, हिंदी बोला तू अभी हमसे। अंग्रेजी तो आप सुने नहीं हैं, अंग्रेजी अब सुना देंगे हम। अच्छा, कुछ कह सकत हूँ, मतलब बड़की भौजी है, धानव लगावे, फिर खाना बनवे, तो कुछ तू कह सकत हूँ, ना कह सकत हूँ? हाँ, कह सकी थी। का करबो? खाना बनाए है ना। खाना बनाए? आई है, जाके खाए, खा के आराम से फिर से जाए खेत में। तो गोरगोरिया के करे? हाँ। अच्छा, ये बताइए, हमारी तबीयत खराब है तो कैसे हम काम करेंगे? हाँ, जैसे खनवा बने लो, वैसे गोरगोरवा कइ लो। हम ना करेंगे। ना करबो? ना। हे, ई मटका जिन हो। हम लेटने जा रहे हैं, हमारे कमर में दर्द हो रहा है, कितनी बार बताएं, माइक लेके बताना पड़ेगा का? ए, मोरे माई। जाई। अब देख बियाह नाई भवा तो अब सही भवा। कहत रहे बुढ़वा बाबू कि बियाह जिन करावा, तो फंसाए दियस हमका। अगर हम जानत हो तो लक्षण अइसने ना, तो बियाह ना करी तोसे। तुम का सोचे, तुम बहुत खूबसूरत हो इसलिए हम तुमसे बियाह कर लिए हैं? कौनो से कम है का? बप्पा हमार इतना दहेज दिए हैं ऐशो आराम से रहने के लिए। हाँ, तोहार बाबू दिए हैं, उ दहेज लंगूर रहा। जैसे मुंह लेके, तुम बहुत अच्छे नहीं हो जो तुमसे शादी कर लिए हैं तो बहुत खुश हैं हम। इनका दहेजो दे दे, इनकरे बप्पा क हियाँ खदेर दे। इनके बाबू जाए दैया का दहेज पर फंसा के ना तुम्हारी भाभी का भी हेकड़ी निकाल लेंगे और तुम्हारा तो निकालेंगे ही। पता लागे। ए भौजी, चल ना, हम लेडीज पुलिस से चार लाठी जब पिटवाएंगे ना, औकात हाथ में आ जाएगा। का हो, तू एकदम से मेहर गुलामा है का? का चाहत हो? घूसा लात खाई हम हिन, तोहउ मारे, हमहउ मारे। ये अनपढ़ को समझा दो। हाय, चला। हाँ, चला। चला। चला तोहई ना। चूल्हा बासन किहा, तोहई से हम गोबर कढ़वाओ। देख भौजी, कुछ जे तई बर्तन चूल्हा माजे, हम खाना बनउबे। हाँ, चल। जाए तो का सोच। पसरी राज, पसरी। हाँ, चला, हम तोहई सब गोबर कढ़वाओ। भौजी देख, तई बर्तन चूल्हा कर, हम खाना बनाई और दुन्नो मिला खाई, एका पूछबो न करबे। चला, चला। चला। चला, आओ।